का हो गजू उधर? का भाई? का भाई करता है? का भाई करता है? मेड़ छाँटत है और का करता है? ई मेड़ छाँटत है कि मेड़वा क हाथ काटत है? कहाँ यार काटत है, छाँटते तो वही। रुक जा, पूरी बात सुन ल्या, तब फरुआ मारे, नहीं मारे ना फरुआ। बतावा। कहते हमरे तोहरे 4 बीघा खेत रहने, हाँ। 2 बीघा तू पाया, हाँ। 2 बीघा हम पाए, ठीक है ना? और कहो तोहरे खेतवा में पूरे धान नहीं पैदा होत, खाली मेड़वा में धनवा पैदा होए। एक बात यह है कि जोन तुका करे का है जाए करा और बीच में बोला ना, बता देत ही। कहत ही काटा ना। कैसे ना काटब? काटब। तो ठीक है, तू कटबे तो हमहू काटब। कैसे तू कटबे? हे, ऐसे देखा, हे, ये ऐसे काटब। भुलाई जाब कि तू हमारा बड़ा भाई है, ठीक है? काट के बहा दियब तुका इठाई। हमहू इज्जत करते ही कि तू हमारा छोट भाई है, नहीं तो हमहू तुका काट के बहा दियब। कौन छोट भाई है? छोट भाई माने होते ना तो अलग ना करते, ठीक है? मेहरारू कहे पे। देखे, एक चीज बता दी, घरे के बात घरे में रहा दी, और हियाँ हमें लड़का मेहरारू को बात ना करा करा, खेते के बात या तो खेते की बात करा। हाँ, तो जोन हम करत ही, हमका करे दिया, जा चुपचाप। कहते काटा ना। कैसे ना काटब? ठीक है, तू कटबे तो हमें काटे चलता ही। काट के बहा दियब तुका इठाई बोटी बोटी, कहू बचावे आई ना, ठीक है? हम मेड़ काटब, जेहका बुलाओ को जा तू बुला लावा। डराई तो नहीं केहू का। सुना, जात ही हम प्रधान के बुला के लावे, और एको छे में कटे नहीं चाही मेड़, ठीक है? जा तू बुला के ठीक है ना, बता दिया तही। जा। प्रधानो अइहैं तो देखिहैं कि हाँ के गलत करे है, के खराब करता है। उन्हों अच्छे का बुरे का नियाव करे जानत हैं। प्रधान जयराम। भैया जयराम, का हो गजू उधर? हाँ प्रधान। का हाल चाल है? ठीक है प्रधान। कहाँ ही चाहटा उटा लगाए हमारे? अरे वही खेतवा में पानी लगाई, धान लगावे का है। तो? तोहरे ला आवा ही, थोड़े काम है। तो का करी, चली हम बेरन छीटी भाग खेतवा में? अरे बेरन नहीं छीटे का है प्रधान। हाँ। अरे उन्हें हमें बड़के भैकरा बवाल करे हैं। कौन बवाल वही करता है यार? खेते में हम पानी लगाए ही। हाँ। अब का करे, जुट परे पूरा मेड़वा काट डावत है। यार, वो तो फिर तो बहुत गलत काम करता है यार, तोरे भाई करा। हाँ प्रधान, चलते हैं, उनका तनिक समझा देते हैं, जानता है। कहा था गजू उधर? हाँ। यार, मीटिंग यह है यार, प्रधान, कितना प्रधान है, सबके मीटिंग यह है ना, वहीं ब्लॉकवा में जाता है यार, हम हलबुला नहीं दिखाता है यार, देर होती है। अरे प्रधान, चला चलते हैं, नहीं जानता है, दुई भाई में मर्डर हो जाए, ठीक है? हाँ? हाँ। यार। पक्का है का मर्डर हो जाए। तो हाँ, सबके यार रवैया बहुत खराब है गाँव वाले यार, कतो आवे जाने देते हमका यार। या बात है प्रधान, देख लिया। का हो रामपाल? हाँ प्रधान। तू पगलाई गया है यार, छठियाई गया है बुढ़ापी बेरा? का भा प्रधान, कुछ बताओ क्या? अरे यार, मेड़ काट के बहा देता है यार, बताओ ता कि का भा प्रधान? कहो प्रधान, इन्हन को राय बोलता है, इन्हन बुला के लेके आए हैं। हम केहू को राय नहीं बोलते हैं, जोन सही आ ओका सही कहते हैं, जोन गलत आ गलत कहते हैं, ठीक है? पूरा मेड़ काट के बहा जा, बताओ ता कहानी हमका। अरे प्रधान, कुछ देखबो करत कि खाली बोलबे करत? हम सब देखे, हमका सब बताए रस्तों में, जितना तू हरामी है ना, सब बताए हमका। अरे प्रधान, पहले हम बात तो सुन लिया। का सुनी, बतावा। मेड़वा ये काटत है, इनका खेतवा ई आटे, हमारा खेतवा ई आटे। कहो। हाँ प्रधान, खेतवा उहे है। तो हमारा खड़ा हुआ यार। और ऊपर से हमका है कि गरमाता है। कहो, तू काटे है का? काटी नहीं प्रधान, थोड़ के छाँटे ही बस, काटे कहाँ ही। देख ले प्रधान, इतना इतना पूरा मेड़ काट डाए हैं कि नहीं काट डाए हैं? अरे यार, ई बतावा, पहले ही आवा सबने। ई बतावा, खेत तोहार ई आटे, ई तोहरे भईकरा तोहार आ का हो? हाँ, हाँ, हाँ। तो एहकी आए जाए के, तुहिन दू जने तो उबा जाबा यार। हाँ, सही है प्रधान, आय? सही है। एहकी खाद लइके उबा, तुहिन दू जने उबा जाबा। हाँ। बोझ लइके उबा जाबा, तुहिन दू जने उबा जाबा। हाँ। कौनो काम पड़े तो तुहिन दू जने पर मेड़वा है यार। हाँ, सही है प्रधान। हाँ? आधा तोहार है, आधा इनका है। लेकिन एका तू सोचत है प्रधान ना, ये नहीं ना सोचत है, तब तो काटत है। अरे यार, तू यार एक हाथे मेड़े के बरे जो ना दू जने कट मर जाता है यही में यार। प्रधान, थोड़ के हरिया हो, हमारी बात सुना। का बात तुमका? कहो प्रधान, आय? बलाए के हम लाइन, अब बोला तहाँ उनके कहती तू। देखा भाई गजूधर, जोन गलत है ओका गलत, जोन सही है सही, जानता है? नाजायज जायज बात देख के तो कहा जा, ठीक है? तोहार गलती है, मेड़ तू काटे है, अब बोलाए के तू लाया, हम जानी तो उनके गलती हुए, लेकिन गलती तोहरे ठहरती है यार। एक बात जान ले प्रधान, हाँ? ठीक है, उनके किहाँ चारे वोट है। हाँ। और चारे वोट तुका दे रहे हैं, हमरे घरे में 12 वोट है, 12 वोट दे रहे हैं तुका। देखा भाई गजूधर, वोटे वाली बात ना करा, ठीक है? वोट ओनहू दे रहे हैं, तुहू दे रहा, ठीक है? और हमका जानता है, वोटे के गर्ज अब नहीं ना, हम प्रधानी विधानी से उबियाई गा ही, और ना हम दोबारा प्रधानी लड़बो करबे, हमका वोटे के गर्ज नहीं ना। तू जेके मर्जी कहे ओका प्रधान बना दे, जेका मर्जी कहे वोट दे। हम मतलब भरे का 5 साल में बना लेहे अपने लड़का बच्चा भरे, ठीक है? हमरे कौनो चीज की कमी नहीं ना, और हम दोबारा प्रधानी उधानी के अपेक्षा ना करबे, हमका लड़े की जरूरत नहीं ना, जानता है? लेकिन जोन सही है ओका सही कहबे, जोन गलत है गलत कहबे, ठीक है? हम दुइ पक्ष में जोन है झगड़ा नहीं, जो तोहार सग्गे भाई हैं, ठीक है? और झगड़ा नहीं चाहते कि दू जने के एक्के में झगड़ा हो जाए। हाँ, ठीक है, समझा? चला ठीक है प्रधान, जा फिर। हाँ जा भैया, और ना, अगर सुना इहो बात यह है, अगर हमरे कहे दू जने ना मनबा तो ठीक है, हम फोन कर देते ही दरोगा साहब का, भैया अइहैं, और दू जने 100-100, 200-200 रुपयो लेइहैं, ओकरे बाद लइ जाके थानों में बैठे हैं, 151 में चालान कर दिहैं, मुकदमा चले, का मतलब निकरे बतावा? एक हम करैया नहीं ना, ठीक है, हम उ प्रधान नहीं ना कि जो ना तुका परेशान करी हम। हमार काम बहुत साफ सुथरा रहत है। जोन तोहार मर्जी कहे तोन करे, हम जात है, समझाए, अगर समझ जाबा ठीक है, नहीं तो जा, जोन मर्जी कहे तोन करा। का बा प्रधान, दू जने का बतलाने? अरे का बतलानी यार, इतनी देर ओका समझाइन यार, उ समझते नहीं ना कोनो बात है यार, उ माने के तैयार नहीं ना, कहत है नाही, वो गलत है। अरे वो मोटाई ज्यादा कहाँ, चार जने कमवैया बाटे ना, यही पर उनके चर्बी ज्यादा चढ़ी है। देखा रामपाल, ना वह माने के तैयार है ना तू प्रधान के बात, ठीक है? हम तो मानत है। अरे होइगा, वो नहीं मानत है। हाँ। तो ऐसा है ना, हमरे फैसला करे फैसला होए ना, तो चला जा जोन है, FIR लिखा दिया थानवा में इनके नाव, ठीक है? एहो जइहैं ठंडा, दू जने सिपाही अइहैं भाई, 1000-2000 लेबो करिहैं, और लइ जाके थानवा में चार डंडा मरबो करिहैं इनका, इनके समझ में आई जे। सही कहत हा प्रधान, जाते लिखा देबे नहीं तो इनके गर्मी सब झाड़ दिए। हाँ, तो जाके तू लिखा दिया भाई, हमार कहा ना मानिहैं तो ये करा, ठीक है। बाकी जोन तोहार जैसे समझ में वैसे कहला। नहीं जाते।